चली देखी कुदड़ा बाइन कि नाई घरे। ए कुदड़ी, कुदड़ी, ए कुदड़ा! का हो बहिनी, इतना जोर से बोलावत है? नसिया ना बाहरे ना आइ। तोहरे फायदा बिना बोलावत है। चला खोई चला, दिन रात ही कुदड़ाबू का? कहाँ चली? साग खोटे चला, और कहाँ चला? अब आराम ना करी, दिन भर काम धंधा करी, तब तोहार चली साग खोटे? हमार का कराई, तू चला खोट ला ना। तोहरे इहाँ बर बियाह परा बाटे है, 17 जनी जुटी हईन, रोज अलुए गोभी मटर खियबू का? साग चला खोट लियावा, एक बेला क बोरन होइ जाए। आजकल त भलाई के जमाना ही नाहीं रह गया, नहीं फायदा बिना कहत ही। अरे चार ठे मरचा लहसुन नाहीं देबू, और भूज देबू है तनिक तेल नाहीं के अलोर देबू खाए। 4-5 दिने साग भात बने बने खियबू ने, ना त रिश्तेदार अपने साया उठाए के भगिहीं। चलो तब ठीक है बहिनी, खोटे ले जब कहा तो हमरे भले के लिए। और आगे आगे हमरे जिन कुदड़ाऊ, एक तो तहार आदत खराब बाटई, खोटई लागत कूद कूद आगे आवत हू। अब जहाँ नगद मिले बहिनी उहीं खोटम ने। और सुन, उनकरे कै में ना सरसई जाम बाटई। केकरे कै में? अरे उन्हीं कै में, मुन्ना कै में, खेतवा में। चलो तब खोट जाई ने, उही में का करा जाए जानते? पहिले इतना ला हमसे बथुआ खोट लेवा जाए, ओकरे बाद सरसई खोट कुछ तोप देवा जाए। और बता ना पावे नहीं जान तो उनका मेहररुआ चाचड़ी न है हथिया लड़े। तो बहिनी चुप्पे से चला ना, ताई संझा चली जल्दी से, दोपहर रहा। तू हंसी, आ कौनो चीज बताई दे त हाला लाला कहीं नगबू, चुप्पे से हकड़वावत हूँ ई दुआरे। अबे वो सोई बैठी हुई, कहता चल हमने चली। देख हम चाहे होइत तो चोरी से चली गई होइत, लेकिन तोहरे लगे काहे आए हम? चला बहिनी नगद कर चल। हाँ, जब लइके नगबू कि थम धरबू, अच्छा, ई मिला लेबू का? हाँ, जाते खड़ी रह, हमें लइके आवत। हाँ। ओइसे नहीं माइक पूछित त नहीं, यही नाते पूछे है कि एक खोट खोट धरी, हम करे में से झटक झटक अपने में धरब। और का नहीं जानता ही कैसे लिया चलता ही साग खोटे बिना। चोराई लेब कुल साग हम, नाम लगाई देब इनकर। यही नाते लिया चलता ही, अबे चलता ही खड़ंजक बटोरब। आवा मर गया का? लगिन कुदड़ाई, हर जगह कुदड़ाई लागत हिन। झउआ छिटवा जौने मिले लेके आऊ, तू काहे ना? अरे आवत है बहिनी, कहाँ खड़ी ना आवत हऊ? अब हमरे यहाँ मजे के मनई जुटन त बड़वा बर्तन न लेई का? हाँ, तोसी बड़वार थम लेहे हई। तू त कहत सरसों खोट के धरम न, त हमें ज्यादा सरसों ना चाहे, अक्ती त आए सगवा। हाँ, तू सब का जाना खाई, ई कुल तू सब तो उहे आलू गोभी मटर, आलू गोभी मटर, आलू पियाज टमाटर, का करई लाग रहू? अरे बहिनी, ई बर्तनवा लेत रहे, बताई ने का, तोरी नैया हम ऐसे थोड़ू छूटी है, जब मन हो तब निकल लेबै। अच्छा, तो जना हम छूटी यही, ऐसन कहत हू। छुट्टी ना है, दोपहर के साग खोटे जात है। ए, देखा, ऐसे बोलबू तब हम लौट जाब। नहीं, लौटे जिन चले। हाँ, खोट जाई ना आवे। सड़म्फक लियाई चला, अगर हम तू पकड़ाब, उन्हें भिड़ाई देब, लात खाई, हम तू खसक लेबई। चला तब बोला ली सड़म्फा के। चला। चला। आवा बहिनी, तू तो और दूसरे के दुआरे पहुँचू कि पल्ला ले बुलाई जाऊ। अब बहिनी जल्दी जल्दी तो होइत कहत हऊ। दुनिया भर के नात रिश्तेदार आई हन, थूकी दई ही मुँहा पे। के बा? आई क्यों ना चले? कहाँ गइन सड़म्फा? देखात नाई हिन बहिनी। आ, बर्तन माजत हिन, नाई देखात हिन, वाह। बहिनी कोनवा माजत हिन, थोड़ू हम देखत है, हम सामनवा घर ए सड़म्फा! सड़म्फा हो! आवे, हे बोलावत हईन, यहाँ आवे। हाँ, आवा लोझा दई ही ये। माई ये। अब तो हो बोलावत हो बहिनी, तोहर साथ दे दे तो ओकर का? अउ तू मेहंदी लगाए हऊ जना। का भा दीदी? हे, चलबू साग खोटाई? हाँ, चलब, कहाँ जात हऊ? अरे मुन्ना खेतवा में। हाँ, चलबई। हाँ, तो चलबू तो जा बर्तन लइके आवा। बर्तन का होई? केथम धरबू मुघाम अपने? जाई लेके आई, रुक जा। हाँ, जा। तौड़ी हे, है, हे हो। हे सुन, हम तू रगड़ के खोट लेवा जाए, उनकरे भरोसे जिन रहू। उ त साथे के नाते लियाए चलतई, उही खूनी ही जब, तो इन्हें छोड़ के हमसे चला आवा जाए ना। भाग गई के पूछ के जा। चला, चला, चला। बप्पा रे बप्पा, ए, उ नाई रहा झाल, जेमे भुसवा भर जात है। रहा, खाली नाई रहा। पूरा खानदान, पूरा घराना खियैबू का? इतना बड़ा छितवा लाई चलबू, भैंसी के चलता हूँ कोयर काटे क्या? अरे खोट ले, 2-4 दिन खाब आराम से, के जाए रोज रोज। इनकरे त और महामाई चापे बा। मनई हमरे यहाँ आई है ना, मनई इनके चाट बनी दौरा है, जब झउआ भरी है तो का हो, तब ई तू इतना भरबू तो हमारा ही छोट बार बा। चला हा चकनी उगली आइली। हाँ, चला तब। हाँ, गुच्ची बहू के। हाँ, चला। चला। हाँ। चला चली। और उ रहे तो ज्यादा बढ़िया रहे, ओका कब हो देखो, आवत ही देखे के हर देखे ओहर। चला, चला। और उ रहे मजौ लगाए तनी निकौ लागे। चल रहे कुदड़ी, चल। आवत जा, बढ़ चला। चल जल्दी, जल्दी। रह जाओ, नहु बोलाई लेई। आई तनी संग रहे, साथ रहे, त बढ़िया से खोटाए, जल्दी जल्दी होइ जाए कि नाई कुदड़ा? हाँ बहिनी, सही कहा थू मोटका। कहाँ बाऊ हो चकना? ओ गुलब्बो के देखा, जवन गुलाबी गुलाबी पहिने हईन। कहाँ जात हो हचकना? बड़ी नई नई साड़ी पहिने हो, केहू आए रहा का? अरे पहिनी न का? अरे प्रधान के पटाए हईन न, ए। गई होइहीं आज कोटा आनै। का कहत हो बहिनी? और का ना, प्रधान के लाइन मारत हीन। तबे तनका अगबई चौरई चौरई देत हन बोरा के बोरा। तबे देखा तू ढेर बोलत हऊ, बाई खमस देबई। हे देखा, तोहरे नगदे बिने कहत ही, चलै खोई चला, नहीं त रहै दे। कहाँ चलत हऊ? हम सब जाता ही साग खोटई। हमहू चलबई। हाँ, के दिन है ही चलबी। तो चलबू तब न कुछ लियाइबू, अनेर में हथवा में खोट के लेके अइबू। रुका, लियावत ही। बीते भरे कहिन, चार लड़कियां होवाए कोहर भाई दे हईन। हे, चला, अरे चला, चला। अरे राम रे, बोरा ले ले हो तू, चला, चला। हे बहिनी, हचकना, प्रधान ले जाबू का? ए, एतै नहु क माई निकलीन। इन तुहिं बैठाई ले चलबै। मुड़ब धइले। चले, कैसे जनाई साग खोटे जात हऊ? हाँ। हाँ, ऐसे। चलत जा। जैसे लागत घासे जात हीन। और सुने, तोहे लियाए चलत ही, तू तेज खोटत हू, यही नाते लियाए चलत ही, आपन खोट लू, हमरे से खोटवाई लू। हाँ, अब देखा कर। हाथ खोटवाई लेबै, हम आपन खोटब कि तहार खोटब? भग, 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 भग ऐसे, भग चली जो। हमने संगे जा, हमने ना जाबे तोरे संगे, हमने जात हई। झूठे ने तू आओ दीदी लिया है। लुआट लुआट करे हईन है, बताई तो ना तो जानतू ना कौने बथुआ बाबा। हाँ, हम आपन खोटब कि तहार से खोटब, तू से जाऊ पसरे क्या हुआ? कैसे ही बोला ताटई रे? हमने कहे जब तहार खोटाई जाए तब हमने खोटवाई। एक मिनट, हे चल इनका उही लतियवाई देवा जाई। अब ससैया में घेराई लेवा। हाँ, अब मिलाए रहू। हे, अबे हमने खोट खोट के उन्हें लेस देवे जाए के। चला, कौनो बात ना है, तू अपन ही खोट लिहू। हाँ, चला, चला, जल्दी से। चला, बढ़ी चला, आउ रे, आउ, चल। चला, जा तू, बढ़ जा, जा तू। चला त भाई, बहिनी, देखा ते मार हचकनावत हऊ। अब तू चलत हऊ, बढ़ते ही है, धीरे धीरे बढ़ते तो हऊ तू। आज मुन्ना कम टूट परा जाई, जौने बम्बई साग बात देख के पगलाई जाई। हे सुनत जा, अबे केहू देखत नाई ने, फटाफट खोट ले ना। हे सरसई के साग बनाऊ और जवार के रोटी, पंजाबियन की नाई खात जाऊ। नगद आए खूब। हाँ, तब का ना। पहिले कुल सरसों के पाती तोड़ लेत जा, ओकरे बाद ओथा बथुआ खोटत जाऊ ना। बथुआ कहाँ मिले हो? पिछवा जाए के पड़े। अरे माई हो, अगवा बथुआ मार बेह भवा बा। अरे हाँ हो। पहिले पाती चोरावे आई हऊ, सरसई नोचई। हे, भैंसियन की नाई उचारत हऊ गचर गचर। पाती चोरा। उहे तोरत है। हाँ, जरिए उपार लेत हऊ, बिगड़ही न जाना। का करबू, फ्री में पाए हैं ने, नोचही ने, ओके। बम्बई होगा हन, उनकर मेहरियत ही बाटई। हाँ। अब हाँ आए चढ़ी बैठे। तब त आई त होई बे हमने की। जल्दी जल्दी खोटे। अरे कहाँ गई चकनी? देखा वही कहता होए। यह मुड़िया नहीं, एक तो बुचुन्नी भरे कहिन, ओलिया जाता नहीं, हम गायब हो जाता हिन। तोहे अब वहाँ हेरब का बत्ती लइके, मुड़िया उठाए रहा। मुड़िया नहीं, नहीं। चकनी नमो, चकनी ने चफन गई। ए, देखा, हमार नाम जिन बर्बाद करे, समझू कि नाई? काहे के? कखर तोहर माई चखनी रखी है। हाँ, हमार ई माई तो ऐसे संगे नाई आई मन कहतई। त के दौड़ा गा तोहे बोलावई? तू इनसे तो बोलाऊ है। हाँ। हाँ, ना बोलाऊ तो। अरे मोरी माई हो, देखा कुल लड़िया हवा सियार। मारे के बेभा हन वा है। अरे मोरी माई रे। ए, जल्दी जल्दी चला बहिनी खोट के। अरे जल्दी जल्दी। अबे मारे ही लगी है। जल्दी जल्दी खोटे ते। हे मारो जल्दी जल्दी। हे अनहरी, हमरे अगवा कहाँ दौड़ी आवत है? ओहराई रहो। मारा बना देखो, वो खवस कानी हो जाबू। यान कर देखा। यार बहनी, जहाँ मिले वहीं खोटम ना, जल्दी जल्दी खोट। कुदड़ाई दनादन, कुदड़ाई लागिन दन से। तोर यहाँ दुई मुर्गी खाए वाला, हमरे यहाँ 10 जने आइन, बिया गोन परा बटे, आई हैं इन्हें। खोट खाट के अगवा नोचबू का? अब जहाँ पे ले वहीं नोचब ने। तोरे अगवा नाई नोचे बिन सौखी है जानू। तोहार तो भराई के बहनी, चल तू। हाँ, हमार भराई गया तो तोन्हन के फाटाई लाग न। हम तो जाता ही पीछे। केकर फाटता? ना तोहार चोराई लेबै। आगे धइले बहिनी। हाँ, सही कहता है। खोटत जा। हाँ, आगे धइले तो तू ही पीछे खोटा। हो के आवत बहिनी? कहाँ? हो। ये बहिनी, उनका माई आवत नहीं का? उहई तौ। बहिनी, जल्दी जल्दी खोट के चली। हाँ, जल्दी जल्दी खोट ला हो। देखू हो, बिच्छी ना ओलियाई। नाही हो, प्लाजो पहिने हई। तहा तसलवई नाही भरत आटई है। अरे मोरी माई, का हो बहिनी? कौनी बेला का खोटत है, मैं तसलो कब है? ए, जहाँ धरत हो बुआ नहीं। कुल कहाँ के बताई? कहो हे मोटका दीदी। हे आ गा। हे, हे, हमार जिन चोरावत जा, हम अपन खोटत ही है, बड़ी आई है। हे मोटका दीदी, तोहार त तानी सरा कैसे इतना होई के? जौन पिछवा गए है। पिछवा तू कहाँ गऊ है? अरे पिछवा गए है, मार कुल बेह भरा उही में से नोचे है ना। त हमार केवन चोराइस? हे हो, हे सड़म्फा, तू हमार चोराइ लिहू का? ए, हम उहाँ धोरून हमार हाथ पहुँच जाए, हम ई खोटे तोहरे लगे हमार हाथ पहुँच जाए। नाम सड़म्फा का भरोसा? ए, अन्हरी, अन्हरी झटके से। कहे, हमार लियावा साग। हमार काहे चोराई? ए, बस करे, इतना ही ले रे, तार संजुग ना अपन खोटा हुई। बड़ी चट्टिन हो गई, तबे। हे तो पागल है। चट्टिन। तार माई चट्टिन होइ जाए। ए, चोराए रही तब। तो कहाँ देखे रहू, हाँ। देखे रहू तू हम चोराए रहे, झूठ जिन बोलू। फुरई बतावा, देखे रहू। तो और कन पिछोस के ले हमार माई? हमार माई, तब का कहता हूँ, हमें तो नहीं लेहे रहे। नहीं लेहे रहू तब आओ। घपोचड़ नहीं तो। अब ऐसे ठेल देब, ऐसे निपुर जाबू। अरे उठा बहिनी, मोटकी मारे बिदल गया का तू हो? मोटकी गिराई दे, सपना ना गिरी। हमें हाथ गोड़ तोड़वाई दे ही मार ला। बहिनी, तुसबे ही लड़ा मरा, हम अपन खोट के जात हई। हाँ, जल्दी तू सब भाग जे खोट खोट। का बहिनी, अगवा के नोच लेत हो, पिछवा गए रहो, नाई भरा का तहार? शांत होइके भाई, खोटा जानू कि नाई? खोटत है। ए, खोटा हो। नाई, हम मन नाई कहत भैया, हमार होई गे। तू सुबह पता नहीं पाई पाई करे है, समझ नाई आवत। हाँ, तो जा तू, तू खोट भाई जा होता। तोरे खोटाई गया होता। भतार देखत ही ना आई हन गाँव में त। आ देखा गुच्ची के ताकत ही। लाइन मारत ही सबके गाँव के लवंडन के देख के बौराई गया इनकी। नहीं, हम ना ऐसन है। भतार परदेस बा त एकर मतलब चाहे जेकर लाइन मरबू। गुच्ची करे हे चकनी। तई आड़े आड़े हर ताकत है। प्रधनवा आई खड़ा बने। तबे बौरा नहीं भी। चौरे बिन पटरी आवत हई। हाँ, ये कुल तू सुनू। खोट लेत जा, वहाँ केहू आई जाए तो खूब लेत जाबू। जल्दी जल्दी खोटी। अरे, हम तो डर खाना दे। दीदी घर रही नाई दीन का? नाई दीन। काहे के नाई दीन? गूंग होई जात गया का? काहे नाई दीन बताउते काहे ना? गई होही कतौ चौड़रा मारे तोहर बिटिया ना तो तोहरी की नाई है। एकरे से कबे खाना दें, कैसे कोखी में आग लग गा। हऊ हाथ है तहर गदेलन तोहरी की नाई, इतना तना खात है। खात जात हन, एकरे पेटे में ये बरसान जात। अरे, तोरे हिये, तोरे ननदिये के बियाहवा जब पड़ा रहा ज्योति का, हाँ। इतना चाउमीन ढोवत रहा ननन की का कही। पर्दा पीछे पीछे लाई लाई भागत रहे, कुल अपने मम्मी डोई डोई देत रहे। देखे में भले है, इतनी बड़ा खात है, इतना, हाँ, इतना। और का, छेनवा चाट मारे रहा, हे नहीं तो कुल देत रहा ढोई ढोई। हाँ, तहु तो मंगाए रहो अपने गदेलवा से, कल एक धर खात रहू। तबे तो रहा हुआ, फैलाई दे हैं इनको हाँ, 17 गदेला, बाइन बिच्छी एस, और पैदा करे हैं डंक मारे वाले लड़कियन। जा, जे लड़के वहाँ जाई मम्मी। जा, जा, ए, कुल बपवई पे गहन का गदेला है तहार? और का ना, हमारे पे कौन आ गया है? हाँ, कहाँ से जाई? तू प्रधाने के लेके उड़त हो, कहाँ से जाई? हाँ, गजब बोलू बहिनी। गिर गया बहिनी। अरे मोर माई रे, उठा, उठा। तोहे त बहिनी छुअत मान बाहर आ जाता हूँ। का बहिनी मोटका, ऐसे करबू तोरे संगे के आए? अरे हम तो हाई फाई देत रहे। बहिनी, ये तो ढकेल देत हन, इनके संगे के आए? नोचा। ये दुश्मनी निकालत हन कौनो दिन के। ए, हबर हबर नोच ले रे, मजा आवत टाइम। के आई आवत नोच तू? अरे, तो ससैया मार दहा जिनावत है, अरे भाई से सस, 17 मिली आई के भेड़ सस परी है। बतावा ला, इतना राम कोप हो, इतना पूरा सरसों मारिन चोंडी कर दिहन, इनके सबको लाज ना लगता। राण लोग नहीं चाहे हैं साग खाए। अपने बाप के भी हम चले गए हो तू। उन्हन भगीन, हमें तोहे बजाए के। हमार पूरा सत्यानाश कर दिहन, चोंडी कर दिहन, जैसे बोकड़ी चराई। तोरे बिटिया से पूछे रहे तबे आए रे खोटई ना, तू रहू ना घर गए रहे। अरे भतार गाड़ो बिटिया हमार मलकिन हो, इतना मोट मोट पेड़ हमार मारत हो, सत्यानाश कर दू, तोड़ दू। और ई तू का हुआ है, अपने भाई बाप करेजा खाता हो। या देखा, या इनके सबको लाज ना लागता, सब खाइया उनके। का लाज लागे, साग खाइबे त का एमा लाज बाटे? तो अपने खेतवा में गई हो तू, नोचे हो तू। जब खेतवा में भवा ना, कौन नोचा बाबा जी घंटा? तोहई कहत रहे ना दूसरे खेते में चला, तब तक कूदी पड़ियो। मारे हैं। तुहे लियाई काहे रहू, आग लगावत हऊ। चरखी ऐसा चरी ना आया हत गए। हम का कहे रहे नहीं कि हम चला का? हमें थोड़ू मालूम रहा इनकर खेत में तब फैलाए हैं इनकर बाबा आजा। आ उन्हन के करे घर रहिन, जौन चार ठे आए रहे। अरे हम सबे ना आए रहे, ओई सहेली आए के आए रहे, जौन भागिन। हे देखा, हम सबे चोर होइत ना तो भाग गा होइत बलाक। ओहे नहीं सब हमें सब लिया कारण तो हम सबे चली आए। हाँ। खाली वो हमें भेजे रहे, जा पूछ जा, तोरे बिटिया से पूछ के चली आए। हम तो आए रहे उनकर हाल चाल ले, हमरे लगे त ना झउआ न पलरी, कहाँ हम खोटे है? का हमरा लगी बा? ओ नहीं सबे खोटे आई रहीन। एव खोटिन है, हे या। बतावा न, देखत हौ राम को इतना पाती नोच नोच मारत हइन, हमार सरसई सत्यानाश कइ दिहिन। कौन दीदी? बथुआ आग लग जाए। बथुआ ये हमार ना है जानू हो फलाने बा, ये न कर हो, हम ना लिया रे, हम लिया कर रो दू ये जने। देखा हमरे ऊपर त जिन जाऊ। तो है तो हमें आई रहूर कहा ना, हे खुदरा चलबू साग खोटा। हम का करे कही? कहत रहन हमरे हियाँ 15 नात रिश्तेदार आई हन, चलत ही खोट ही लेबै सराय जाए। हम लियावा जे चाहे जेकर है, केहू के नाई हवे ना, त हम टोपवे लेके चली। हे रे, यही बचाई ले, जानता है मोटवा रही है, चापी देही, हम उठू न पउबै। अबई बचाई ले, बाद में देखा जाए, हम तई सराठ लेबै। ई ना जानत हो, हमनी नात रिश्तेदार में केतनी बेइज्जती होए, कहीं ना आटत रहा खियावे त घरे में साग खोटे दूसरे में। हम ना त बेइज्जती होए लंबा चौड़ा, तबे तो लिया ही आए हैं। अब ओन्हन इतना पेड़ नोच नाहीं, न टोपवे देबै, न सरसइये देबै। हमार बहिनी टोपवा दे, तहार सरसइया हम थोड़ू नोचे रहे। टोपवा दे दे बहिनी। अबे चला घर, उनकर सब छोटा उखाड़। अच्छा, रच के नोची लेत गए त का भवा? एहरिया आवता। का करे इतना फैलाए हो बोल के? हाँ। मार करबू का? मार ना करबै, रच के नोची ले त का भवा? तो अपने में नोचा ना। हमरे में का करे आऊ? अरे एनकर हम सबे भलाई करे है, गझिन गझिन रहा रच के बीड़र कई दे फैल के होए। आखिर दू ठे मनई लगवाऊ तू करे बिने। तू रहा दे हमार बीड़र करे, हमरे बोकड़ी ब्या, हमरे गाय ब्या। काकर 17 बीघा लिखवाए हो, छीट वकाए हो, हमें सब का पता तहार हउए। तो तोहरे जलन होत का? हे कुदड़ी, मुन्ना त नगद है, इनका मेहरारुआ चाचड़ी न है। का जानी कौने जिला से लइके आई है। नहीं, इतना मुंडी कई दू तोहरे भाई बाप बोए रहन ना, ईग मारा। भाई बाप पे तो जिन जाऊ। नहीं, तोहरे ऊपर जाती। आपन खाए के बैठी हैं, दूसरे खाए के चक्कर में परी हैं। जैसे होते हैं तो कभो के ओकरे खेत में जाती ना केहू के। हाँ। हम केहू खेत में ना जाए, अपने में जाती। हे भतरा गाड़ी, एन्हन तो सरा के लिहिन बझाई के हम सबे के। ये सड़म्फवा देखे रहे, सड़म्फवा भगी का जनी कहाँ। हाँ, अब हमें तेरे से बताई था ना। जौन हाउ रही है कई बिचकुन की है। ये हम जानत है, ये मोटकी लिया के आए होए। हम का करे लिया के आए? के आए रही। हाँ, आवत ही, हमें हो बुलावत है, हमार बूढ़ा, हम जात ही। हाँ दीदी, आवत है, दीदी हमार बुलावत है। पकड़े है तो हईं से ले बनवाओ इतना। कहाँ तू चलू? अरे तू चलू, तोही नोचे। इतना गऊ अगर इतना दूरी सरसई बने तबे जाऊ। हमार दीदी बुलावत है, हम जात है। कहाँ जाबू? दीदी बोलावत ही ने। हमन ये मर मेहमान जुटा है, नाश्ता पानी बनवाई बा। चाहे हमार सगवा लेहे जा। देबू तो लेहे जाबे, दे तू काहे ने? तोहे तो हम घर लतियाओ, चला पहले पसरवाए दीनी आई के हमहू के। हे, वैसे सही बताई, दहजे बहुत हो, नुकसान तो उनकर भवई बा। हम थोड़ी दहजे, तू कुकुरी नहीं घंटा हम तोहे तो रची खाई फाई दे, तो पसर गया टगरा फाई लाई के। ककरे में ढकेलू। सोचू भतार आई गयो, लड़ जाई। हाँ, ये। हाँ? तू अपना कुकुर नहीं हेंग हेंग दौड़ गया नु, तब जिंदगी भर रहरी में, सरसई में, ओलियाई ओलियाई मजा मारे हऊ, उहे पर्ची हऊ, सरसइयो माइक सोई जाऊ। सोचू आमाई। अपने घरे वालन के। हम जाते हैं, हमार दीदी बोलाते हैं, तू ही निपटा लिया, तू आए रहो। घंटा हम निपटब। अब अगर गऊ तो जाने रहू, हम अकेले निपटब का? तू लिया का रे, तू निपटा। हाँ। इनका भतार गाड़ो के तो बांध के मारब घरा में। चलाई पहले घरा। हाँ, कैसे बांध के मरबू उनका? कैसे बांध के मरबू? इतना दूरी सत्यानाश करे हो, भर के दिहू। हम तो हाँ, बताई क्या? हाँ, एक तै जिन भाग। चापी तो है, मैं नटैया में चाप देबै से। मर जाबू। ए, भतार गाड़ो चली गई हमका बजाए के। हम जान भाई, ये नहीं गुण रहा होए, उन्हन त का जाने नहीं नो सर, पुरान तो आइन हौ ना। बड़ी हौ, सबसे लिए के चली हो, वो चलाओ करे सरसई में। चपाई गए, चपाई गए, पुनः निकल गए। हम जाता ही, हमें लाग बा जोर से तनी। लाग बा, वहरिया घरा चला, तब तो हम बताई, तब तो नटैया धई ऐसे चाप दे, मर जाबो। हम थोड़ा खोटे है राजू। नहीं। हम इनके चापता हूँ है। हाँ, तो ई केकर है टोपवा? हाँ, जेकर होई ले ले, हमार नाई है टोपवा। हाँ, ले ले बच्चा। हाँ, ले ले। अपन झही चोड़ही, हमसे क्या मतलब? हाँ। अब वो सब भी आई रहीन भगिन, एक जनी और रहीन, चकना रहीन है, गुटरू पतोहिया, और एक मिली ऊ रही सड़म्फवा, जाओ का बोला? हाँ, तो चलते ही बोलब ना, अबे हाँ। घरा। का वो जानते हैं, भाग गए तो जीव छूट गए का? हाँ, तो जा बोला ना, जना हम कुछ करे है। पसरी हैं भाई से, उनका सबे का तो हम घरा बताइब, घबरा जिन, रुका। अरे, हमार जीव बच गवा। हम त कही लतवा से मार के कही कि निकर हमरे खेते में से, लेकिन चला जीव बचल, लेकिन खूब उचारे से बरवा हमार। खजुआइ लाग छिनारी के। हथियन की नाई लोटि लेहे हैं माई लोगे, और लात खाए हम फंसे हम। चलई हमहू ओनही से बझाउब ना, का छोड़ब का जौन हमें बझाइ दीन है। पूरा खेते भर दहाजिन आए हैं माई लोगे। हे सरियात है, जल्दी जल्दी चीरा। हाँ, हम चीरत है बहिनी। उनका माई उहीं गई रही ने, मोटका मारे होई गिराई। और का, हमसे भले भागी आए हैं। तू तो ओनहु दौरिया लइके चली जाऊ झूठो। अरे तो नहीं कहे ना लइके भाग जाऊ, हमारे तो हम लइके भागी आए। वैसे भी हम देब थोड़ी न, बनाई ना के। बतइबे जिन करे हम। हाँ। उनका माई यहीं का करबे करे। और का ना। यह देखा, साग कटाई होता, गजब चर चर भागत गऊ है। सब खइयाऊ केकरे पेड़े में गई रहू बिगहा में? तोहर बाप लगा रहा का? हमने ना जात रहे, मोटका लिया गई रही। अब मोटकी कहता है, तू से लिया क्या हुआ? नहीं, हमरे से घरे आ रही मोटका ना, नहीं कहीं चला चला खोट आवा जाए। तो तुसे काहे भागू है? मोटका कहीं भाग जा लइके हमरा, हमसे भाग गए। हमरा इतना सरसों हमार नोचे हऊ ना, दू दू घानी सरसों दे देत जाओ, और ना 2-2 हजार रुपया दे देत जाओ, और नहीं तो उनकर दू जने के झोटा उपारे है, तोहरा सब ऐसे झोटवा बीने जानो, इहो बताइ देता है। कैसन रुपया लेबू? ई कच्चा और लइके चली जाई है तू आपन। का कच्चा ले चली जाबे माई, इतना पेड़वा हमार उपारे हऊ। उपारे है। दे है। हला काटा। तोहर भतारे लगाए रहा का, गए रहू बिगहा में बापे के? ओ लिया गए रहन त गए खोट के भाग गया लइके। दे, पूरा मारिन इतना दूर के हमार सत्यानाश कर दीन। या देखा, या इतना पेड़, या ये इतना बड़ा बड़ा पाती होइ गया सरसई, तोहरे सबके आग लग जाए, तोहरे सबके जीभी पे। इतना बड़ा बड़ा नोच जात है, एकर साग बना था, के खाए? हमने ना जात रहे, मोटका कहीं चला मुन्ना खेते में चला, उनके बड़ा बड़ा सरसों भवा, तो का करी? हाँ, मुन्ना खेते में उनकर भतार बोए रहा ना, लिया गए रहीन। अबे रुकत नाहीं हैं, देखा कतर कतर काटत हैं, हट, सरसई काटत हैं हमार। तौने बोलतउ नाहीं हैं कि देबे कि ना देबे, सरसई देब, पैसा देब, कुछ निंगरावत नाहीं हैं, काटे चली जात हैं। ए दीदी हो, एक काम करते हैं, चलो पैसे मिला के दे देवा जाए। ओनहु से लेबू, खाली हमन से लेबू। उनसे सबसे लेब ना, जब तू देबू तब वो देही। उन सभी लिया करे ना, उन सभी देही तो देबै, नहीं तो ना देबै। नहीं जा पहले कौन सी सबसे लेके आवे। जा लेके आवे तब देब, नहीं ना देब। बोला तू कहे ना अपने मोटकी के, के लिए गर है? ए बोलावा हो, झगड़ा कई दे जाए। ए हमार सरसैया देबू? तू आ, यौ तू आवा, एहर, एहर आवा, बैठे। सरसैया देबै तो हई। ये सरसैया तोहरा अखिया में नाई देबै, फूट जाए। अरे, हमरा लइके चली जाए तो हन। बैठे, बैठे। तू घंटा बैठे भी लात खाब का? बैठे तनी फरियौता कइले, कहत हन कि हमार सरसों दे चाहे पैसा दे दे हमें। हाँ, तो तोहई समेत हमका लिया गई रहू। ना देखा। मोटका झूठ बोलू जिन, आँख जिन मारू अबहीं की, आँख मारत हन देख लई है। ये अखिया में नाई देबे, फूट जाए अखिया तोहार। ए, अच्छा, ई बतावा, हम गई होइत त हमरे लगे सरसई ना रहा होत? उ तो एक्कौ ना लिया है, तू तो बे इतना लेके आई हो, बाला तो हो। नहीं, अपने घर में नाचत हईन। हाँ। नाचे तोहर माई, हम का करे नाची? नचवास लाग में नचनिया समझे हऊ। हे देखत हऊ, अबे कहीं अपने दौरिये में लेके भागा और पकड़ाब न। तब कहे है गुचुलबू, ढेर गुचुलत हऊ तू। तो लेके भाग के आओ, तू तो ना लेके गई, तू तो चीरत हऊ। हमें देखत है का? बोला एक पूछावा ना उसे। के की? जेकर लियाई गए संघा। हाँ, तो हऊ तो लियाई गए रहे। हाँ, अपनो सब जने। अच्छा है अम्मा, तू ई बतावा, अगर चाट सरसइये नोचाइए का महाभारत फाने है? हाँ, इहे महाभारत है। निकाले है, चार ठे नोचाइए। इतनी दूरी के मारू सरसई सत्यानाश कर दू हमार। हाँ, तोहर चार ठे नोच दे तब। इतना मुरई रहा ऊपर लियाइन, बथुआ नोच लियाइन, सरसई नोच लियाइन, इनके बाबू बोए रहन इनकर। तो तोहरा पता होता है कि हमरे में लहसुन नोचे रही। हमार पतोह ना चट्टिन नाई हो तोहन के नहीं है, समझे? ब्लाउजे में लौकी कोहड़ा चुराई लेत है, तोहर पतोह बड़ी आई हो पतिव्रता बनाई। पकड़ के दिखाए, हम तो है पकड़ के दिखावत है यार। पकड़ के दिखाए। इहो आधा इनके में से, आधा दूसरे में से। अरे, हमने ले साया में लौकी ऐसे गोड़े के तरे दबाई ले, साड़ी फैलाई ले, ऐसे ऐसे डोले, जैसे पाका भावो करे। तोहरे सबके धुआं फूट जाए, अटबे न करे। ये खाबू सरसों के पाती जिंदगी भर। थोड़ तू बने दे, खाई लू। बहुत बोलबो है ये, नाई देबै अखिया में, फूट जाए तोहरा। हाँ, तो हमरे मोहना में डाल देबू का? बन बिच्छी एस। जे लिया गया ओका बिगड़ते नहीं, हमें सब बिगड़ ही ना आवत हैं। यो, चीर लादा, हमरे उअरी पहुँचाई दिहु। एके बूढ़ा के लियाए जा तू तब। घंटा हमार फाटत खुदई, हम का लिया जाब? तल्ला घंटा देहे बा। देखत हौ पेड़ है, ई सोड़ सुधा उपार लेहे हाथ गइन। मनई नीचे नीचे पाती खोटत है, ये सभी पेड़वा ना छोड़े हइन। चलत ही। हला बहिनी, ले जा तनी चीर लू अपन यहाँ। हाँ, हला ला। हला ला, जा, लइके जा। निकल जा, जा, जा। हाँ। देखो, आधा नौ से लियाई रहीन, हम कुल नाई लियाई रहे। वो लइ गई। जानत है, बचे के मारा दे दहु, ओका फंसाए दहु, सरकाए दहु। वहाँ तो ओकरे पेड़े में एक्कौ ना मिले, ओकरे कोछे में। हे, उ दौरिया में भरे रहे, हमरे ओथवा में डाल तो दौरिया वाला तो हई लियाओ, जेकरे हियाँ पकड़ात है ना, उहई पकड़ जात, उहई समझो चोरी करे बा। जेकरे लगे ना पकड़ात है, उ चोरी ना करे बा, समझो? हला आपन लाई ले बहिनी, ना ले। हाँ, जा लइके आप। हटे। चलो। बनाई के बड़की आई हऊ। एक ठे सरसों नोचाई तनी से परपरात हऊ। न खाए देही, न खाई, वही हाल बा कि जा तू न छनछनाई के। भले तोहार सबके त जीव जुड़ान, एक्कौ न देबै। खाए बिना सरसई आए हैं रांड लोगे। भतार गाड़ा कुल गइन नोच आइन पेड़ हमार मोट मोट, मारिन पूरा सत्यानाश कइ दिहिन। आग लग जाए इनके सबे के जीव भी, इनकर सब सास ससुर भेज देहन हमार खेत और बिरवा नोचे बिना। यह देखा, इनके सबके लाज नाहीं लागत, कुल पेड़े रांड लोगे उपारने आए हैं। इतने में ते दुई बोरा हमार सरसई होत है। ए, पहले हम। कौन है रे? रांड लोगे कन्निका हमें अटकाए दिहिन में। खोल रे, कौन है? अरे निकर बे कौनो। हट। कन्निका राड़वा ना दे हमरे मुड़िया में एका। आग लग जाए, हमार टोपो रांड लइके भाग गइन। आग लग जाए कि हम चीरब, कौनो चीरब जाए, फेंक दे गोरू खाए। खटिया पे सत्यानाश कइ दिहिन आइके। जैसे हमार सरसई उपारे हाथ गओ, वैसे तोहार सबके ओर होए। जुड़ाइए करेजा, यही बिदा चरचरात रहू, आखिर लइ जाती लड़के बच्चे खाते ने। तो का हमार मुड़िए तोप दे, मारब करबू का? ऊपर से चोरी, ऊपर से सीना जोरी करत आत गऊ। हमें देखू है, हम थोड़ू ना रेता मुड़िए तोपाई। नहीं, आवे दे हमरे बेटवा भतारे के, तब देखा कैसे आग लगाई हम नाई तोपे है, हो मोटका तोपिन है, जो ना तार चोराए रहीन। जना हम देखत रहे मोटका तोपिन है, तू तोपू है। हाँ, तब कैसे कही दू कि हम ही तोपे रहे, आखिर फेंक दू ने। तू इन दोनों जनी ते आई के कपारे पे लदी हो, हमरा चाय चाय करत हो। उतना बड़ी हमसे खोट के लिए आए, सोचे बने खाबे, फेंक दीन कुल। ले ले, खाई ले। सत्यानाश कर दीन। हम जानत है मोटकी न लगाए होए तो ढापे होए हमार मुंडी, तो हई सभी ढापे होबो। तो हई मोटकी लागत हाँ। कुछ खियाए दे बा, ओकरे नहीं। हो गई हो तू। ये सबसे हरामी बा, ये ने मारे सोचत होई है, ये ज्यादा चंचल बा। इहे के नाई मार पाए रहे, और कुली मिले के तो मारे रहे। देखा, बचात नहीं, खड़ी ऐसे धोकड़िया धर दबाए दे, निपुर जबे और जाबे खेते में हमरे। नहीं, बोल। नहीं। बोल जल्दी से। अरे ना जाबे, हट तू, ढोलवा चाप देबू का? मार ना आबू, यह जान लो। मारी ना आबू। और सबके नाई मारे तो हमारी के मरता हुआ है। उनका राण के तो हम चक्कू ये भोंक देबे, देखत रहो। हाँ, भोंक देबू। जा, जा भोंक दऊ। अपना दुनो जन पीछे छोड़ा के भाग गन, हमार ढोला दाबतन, मन कहते नहीं दाब दे, ऊपर चली जाई।